भैया, चार पाँच जी होत है, वह खाए पानी, खाना पानी बनावे के बारे में घंटा नहीं जानत है, लेकिन शादी विवाह के अवसर पर ये चारों पाँचों लोग कुर्सी लगाए के सभे बैठत हैं। ओमहा होत है मामा जी, फूफा जी, जीजा जी, मौसा जी, ये चार पाँच जी हलवाई के किनारे न कुर्सी लगाए लगाए बैठी हैं और बारी बारी से ऐसे पीछे हाथ बाँध बाँध अइहैं, हलवाई के सामने खड़े होइहैं और उनसे पूछिहैं। तीन चार ठौरे प्रश्न ये घर से लिख के रट लावत हैं कि यह हमका हलवाई से पूछे के है कि बताओ, 25 लीटर दूध आवा रहा, कहाँ गवा? खोवा ठीक ठाक बनायो है, कहूँ जरि तो नाई गवा है? पूड़ी गरमे गरम निकालेउ, जब आदमी आवे लगिहैं तब, पहिले निकाल के ना भरि के धइ दियो। और सब्जी उब्जी मा नमक कैसा है? यह चार पाँच प्रश्न ये पूछा करत है। यह जगह पर लगावे के बेसिक राज यह